ई देखत बाटू, ई मोटकी के हमरे देखात नाई, पेड़ पल्लो कुल सुखात बा, एम्हा पानी नाई छोड़ सकत ही। पता नाई का घरे मा घुसुर घुसुर किहे रही, का धरी उठाई, कुछ ओकर पता नाई चलत है। पेड़ पल्लो कुल सुखा जात बा, फूल पाती जौन बोआ बैठावा रहा, इनके कुछ नाई देखात। का कही बूढ़ा, तू हमें देखाई था, दू जनी है घर मा, उनके सबका नाई कह सकतू। कुल काम के लिए हमें तो बुलाए रहबू, और उनके दू जनी नाई, उनके दू जनी तो अंदर बैठाए रहबू, हमें दौड़ दौड़ करी कुल जगह, हमरे कुल देखात, जैसे हमरे सब खाए पिए वाला बा। नाई जा, हम घुराई लो उनके सबका। तू मोटका, ओहन के पटीदारी मरी जाबू। इतना दिन से ये आवत जात बाटी, ओहन तो अभी नई नवेली बाटी, लेकिन तू अब ओहन के पटीदारी इतना करत हू, ओहन मने बहरे निकर के यहाँ पेड़ पाल लो सींचे, तू नहीं सींचे के चाहिए का कुल? एक ठो तोहरे बेटवा बाटे, उहू के पता नहीं कहाँ हरदम घुमैबू, कान कहाँ रहत, कुछ पता नहीं चलत तहार। को बूढ़ा, मने कुल हमें ही देखात है। खनवा पनिया खाए दाई और कुछ लिए दे दाई तो उनके सब आगे रही हैं, और कोनो काम करे दाई सबसे पीछे रही हैं। तोहरे हमेशा हमारे बेटवा आँखी में गड़त है, पढ़ाई लिखाई ना छोड़ा, कुल है बस खेत बाड़ी करवाई। जैसे तू अपने सुखे सिखाई हुआ ना, वह कुल कराई बैठ के, जिंदगी भर घर में बैठी रही हैं, नाई करब हम, जाओ। गो मोटका, तोहरे लोग खरती तो हम मरित बाटे, होई। सींचो पातो चाहे ना सींचो पातो, हम का करे के बाटे? आ जौन जरा कहे तौन करो। भैंस गोरू हुआँ अंते खड़ी बाटी, ओका ना एक मुठा कोयर चलावे वाली बाटू, पता नहीं का तू करत हू। का कहत हू बूढ़ा? मने भैंस गोरू चलाए के नाई आया ना, देखात नाई बा तोहरे, यहीं बैठे बैठे तोहरे बड़ा बतकही आवत है। बैठ जाबू चारपाई पे तो तोहरे बड़ा भाव आवत है, कुछ करे ना धरे। अबहीं तक तू दादा वहने की रेखा पटीदारी करत रहू, अब तू हमरो पटीदारी करे के शुरू कर दिहू है। यही कुल से घर आगे थोड़ो बढ़ी, तो लोग ज्यादा दिन ना एक मा रह पइबो, यही मेर पटीदारी रेखा रही तो। हम जीत बाटे तब तक कोनो मेर तोहरे लोग रह जाओ एक मा, नहीं तो बाट बाट किनारे सब करबे करबो। कहाँ के एक मा रहे वाला बाटे, उ तो पता ही चलत बा तोहरे लोग के बतिये से। का अम्मा, का है? काहे तो लोग इतना गुस्सान बाटू, का बात बा? एक जनी निकरत निकरत निकरी, और एक जनी कतई पता नहीं कहाँ है। आए तो खड़ी भई जज साहब, बतवा बूढ़ा सब। का कही हो, का कही मोटका जिज्जी? मने हम घर में बैठी रही थे, घर में कम काम रहा थे। जौन बहरवा के तू देखत बाटू, का बहरवा कह देतू? भैंस गोरू है बाटे, हम दू दू जनी लाग रहा थी, तू अम्मा। और फिर कितना काम घर में रहा थे? आ चुप रहो ललका, चुप रहो, ओकरे मुँहे ना लागो, नहीं तो उ कुछ कह दे, कोनो पता नहीं बाटे ओकर। हाँ, अब हम बेकार तो हो ही गए ना, आई गई दू जनी ना, तो बेकार हम हो ही गए। अब लइके चाटो दोनों जनी, एनी सबका, एनी सब तहार पार तीर करिए। अच्छा, चुपाई मारो, चुपाई मारो, झगड़ा बवाल तोहरे लोग ना करो दादा। तोहरे लोग तो तनिका भर कुछ पाए जाबू तो उठाए लेबू, शुरू हो जाबू। मोटकी सराही झूठे ओकरे मुँहे ना लागो। भागो, तोहरे लोग के झगड़ा बवाल में नाई हमें पड़े बा। हम जाई बाटे, हमार काम करे के बा घर में, खाना पानी बनाए निकरे तनिका की देखी बहरवा का हुआ बा। तोहरे लोग तो और कचुआ आए रहा थी, हरदम करकच कह रहा वो पता नहीं का भय रहा था। तो और कचुआ आए रहा थी, हरदम करकच कह रहा वो पता नहीं का भय रहा था। आ जाए बाटे हमहू परपंच करो तोहरे दू जनी। जाओ खाना पानी बनाओ, चाहे सुतो बैठो, का करे बा, बनाए खाए लो बैठे, सुते ही बा, दोपहर भर और का करे बाटे।